भैरुंगा, भैरुंगा, अरे कहाँ चले गए हो? कहाँ हो बाबा, कहाँ तो चिल्लात हो? कुछ लाए हो कहाँ? अरे हम लाए हैं, कुछ लाए है। तोहार आगू कहाँ गई है? हाँ, कुल लिहा, हाँ, हाथे मा, हाँ, देखात है कुछ। अरे हम पूछत हौ, कहूँ नहीं बतावत हौ। हथवा का लिहा, हम कहूँ तुम्हें बताई गई। अब जाओ, हेरो जाए आजी का, हम का जनी आजी का कहाँ गई है। अरे हम हथवा में सेव लिहा हैं। बताओ कहाँ गई तोहार आजी? हम आई जानी था आजी के यहाँ, लेकिन अरे वो का करत हो? बताओ कहाँ गई है हो? भैरुंगा? हे बाबा, आजी भाग गई। अरे खूब गंधा खा ले। गाँव में हमका माई भाग गई, अब तोहार आजी भाग गई। अरे कहूँ गई होइहैं, हवे, हैं? घूमे कहले। हे भैरुंगा, ये तुमका काट के घर आओ, लाओ, लाओ। और नमक लगा कर तू एक बात बता लाओ। दे थे, तू खायो ना तू। लाओ। हाँ, तो हाथ दो बहुत जबर फोन कर थे। अरे हम खावे ना, सेब हमें नाहीं नीक लागत है, हाँ। हम काटे धरे देत है, और तू जाओ बुला लेके आओ, जाओ। ओ, और हम उनका बुला ले आई थे। हाँ। बाबा कहिन काट के धरो नमक लगाए के। अरे वाह, कितना महकत है। कितना महकत है, बहुत नीक हमें लागत है। कितना नीक खुशबू है इनके। तनी का नमको लगाई दी, बाबा कहिन ना कि नमक लगाई धरियो। अरे वाह, तनी का खाई देखी कस लागत है। अरे वाह, कतरा नीक लागत है। अरे वाह। Oh, no, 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 no. अरे वाह, बहुत नीक सेब लाए रहा बाबा कहूँ से, हाँ, बहुत नीक सेब रहा। अब हो जाओ, बैठो, बैठो। अब नियो, अब्बे बाबा अइहैं तब का बतइबे हम? चलो कोनो जुगाड़ करबे और का। बाबा, बाबा, आओ हो। बाबा घोरावत है तो सुनी। का बाबा? सबो का करबे? कहाँ काटे हैं, चकुओ नहीं चलत है। का कहत हो? लाई थे, दिखाई थे। तो लाओ, हम पहले लगा आऊ। अच्छा, तो लाओ, बाहर के लाऊं। लाओ। ए भैया, तू कहाँ से आया है? का बात है? बात कुछ और आई है। वहाँ से देखते आए हो ऐसे भटर भटर, और यहाँ से ऐसा, ऐसा, ऐसे, ऐसे टोते जाई हो। ई का टोते जावे भैया? बताई देई? हाँ। और 100 रुपया दियो, मैं बताई देई। क्या? भैया लियो। हाँ, अब बताइबे हम। देख रही, हाँ, असली नहीं। जानत हो, अब्बे देखेउ है, हमार बाबा चाकू पहाते लेके गया है। देखेन तो है। हाँ, तो वह सबका बुलाए बुलाए के लावत हैं और सबके आँखिन निकाल लेत हैं वह चक्कू वासनी। और आज हमका लागत है कि तोहार नंबर है, तोहरे आँखी बाबा निकरबे ही, दोनों निकरबे हैं आज। आपन आँखी ना निकरवाइबे हो, तो धीरे से खसक लियो। सही कहा तो भैया। हाँ, तो जाओ। हाँ, तो चाहिए हम चले जाइए। हाँ, चले जाओ। कहो भले ही लड़िका आज बताए दे, ना आंधर होइ जाए रहा। निकल ले आज अब धीरे से नहीं। तो का हो गया? तू काहे रोवत है? कुछ नहीं होई का है, हाँ, कुछ नहीं होई का, वही चबो लेके भाग गया, हाँ, जिका तू बलाई लेके आयो रहा। अच्छा, किधर गया वो, किधर? ये यहीं पर गया है, यहीं पर, यहीं पर, हाँ, यहीं पर गया है। यहाँ के हैं? अच्छा। हाँ बाबा, दोनों लेके भाग गया है भाई, हाँ। ए भैया रुको। ए, भागो काहे को हो? नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट कर कर जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान, धन्यवाद।